चलावत बची खाए ला, अघैली ज्यादा आई, चलइबो न करब, वैसे परी रहबू। उठाइए ना। हेलो, हाँ बाबा, पालगी। खुश रहा दामाद जी, खुश रहा। अरे भैया, कहाँ बाट्या तू? बाबा, ये घरा रहे, गोरुअन के सानी पानी करत रहे। हम कहे भैया, तनकी हमरे के यहाँ चला, उनका काम रहल है। अरे बाबा, अबहिन तो गोरुआ भैंसिया लगैले न बाटी, और भैंसिया हमरे बिना लगबो न करत, छटक आयल हूँ। अरे भैया, तनकी जरूरी काम रहल है, आ गया ताने। अच्छा ठीक हो, जब जरूरी बाटे त आवत बाटी हम, चला ठीक हो। हे बाबू, हे जाते ससुरारी अपने हम। का रे सारे, तैं रोज रोज ससुरारी पहुँचा रहले, उ भैंसिया एक हत्थी बाटे, तैं ना लगइबे त का आई तोर सास लगइहैं? अरे बाबू, सास त हमरे ससुरारी बाटिन, उन कैसे आइके लगइहैं? तू लगाए देहा ने। तैं जाने ले सारे, उ हमरे हाथे से ना लगले, भड़के ले। अरे त बाबू, जाते ही हम, वो जरूरी काम बाटे, हमें फोन करके बुलाएन है। अच्छा, जो कब तक अइबे? देखा, साँझे देर तक आई अब। बाबा, पालगी। खुश रहा दामाद जी, खुश रहा। का कवन काम रहा, जरूरी बुलाए है बाबा? देखा भैया, हम जल्दी हम घर फनवाए है, हमरे मसाला देवे केउ ना रहा, कहे भैया मसलवा दे देता दनादन। बस मर्दवा, नहीं तो हम भैंस छोड़ के आए बाटी, ना लगाए बाटी। बाप हमार खेत भरने को बोल रहा था, मैं खेत नहीं भरा, यहाँ चला आया। अरे भैया, तू मसलवा उसलवा ना देबा, अबे घरा बन जाई, तोहीं रहबा ने, निवसवा तोहीं लेबा ने। अरे बाबा, कहाँ बाटे, लावा तसलवा, हमहू ढोई ईंटो दे। का हुआ बाटे लइका बा?